हे। का? बार बादी में झारेउ, ठीक है? एक ठो बात कही तो सुन लियो। का, बताओ? धनतेरस आवत है, स्कूटी चाही अबकी हम्मे। स्कूटी चाही? बाप दादा साइकिल चलाए नहीं, स्कूटी चलइहैं। पढ़ी लिखी मेहरारू से का करे शादी कइ लिहे रहो, जब कुछ लिए दिए के ना है तो? अरे तो शादी कइ लिहन ना, मोटरसाइकिल हम लिहा हन, ऊपर बैठ के चलो जहाँ जाए क होए। नहीं, हम्मे कहूँ जाए क है बर बजारे तो हम अपनी स्कूटी से जाब, अबकी धनतेरस क हम्मे स्कूटी चाही बस। अब तू मरद बनबो? ओहो, मर्दे खाली चलावत हिन गाड़ी? हाँ, हमरे खानदान में खाली मरद गाड़ी चलावत है, मेहरारू नाई चलावत ही। नाई तो हम सीखे है, तो हमें चाही तो चाही बस। अपने बाप से कहि दो, दइ दिए। काहे कहि दी अपने बाप से? काहे कहि दी? काहे कहा जात है? मने आ ही तोहरे घर सदिया कइ के बाप से जाई कहि दी। तो हमरे घर आयु है तो अपने बाप से मांग नाई सकत हो? अब मांगब अपने बाप से, चाही बस, और कुछ नाई जानी था। तोरे जिद्दियाने मिल जाई? जिद्दियाने नाई, चाही तो चाही बस। अब हम ना देब तो का कइ लेबो? हरामखोर, देखित है तू का कइ लेबो, ना देब लइके। हियाँ का करत ही? कुछ नाई करीत है, काउ करीत है, देखान नाई है? खाना वाना बनाए लाओ, निकारो खाई। खाली बनाए बनाए दी और तोहरे लोग खाओ बस। काहे इतना रिसियान है? रिसियान हूँ, जब हमार कहा एको कुछ होते ना है तो हम खाना वाना ना बनाई दे पाई। का तहर कहा नाई होत है? कहे ना, हम खत्ती स्कूटी लइ दो, नाई लियत है। अब भैया लइ तो जात है घुमावे, तो का करके स्कूटी चलइबो? नाई, हम खुद से चलाएबो, जाब। कहि दो लइ दी हमें खत्ती। चार चक्का गाड़ी है, वसे चली जावा करो, टहरी आवा करो। नाई, हमार मन कहत है स्कूटी लेके, तो काहे नाई लइ देती हूँ अम्मा? हमरे गुस्सा बहुत तेज लागत है। पैसा वैसा इतना ना आए है, कहाँ से ले दी स्कूटी? तब का करे, शादी गाड़ी घोड़ा खड़ा है, वपा अपन घूमो टहरो। शादी ब्याह ऐसा कइ लेहरू, पैसा कौड़ी नाई है, जाओ उनसे कहो कि लियो, तब खाना बनाए के दियब, नाई तो नाई दियब। अब बताओ का करी? कुछ करो ना, जौन कहित है उतना कहि दियो। सोचो ना। सोचे काहे ना, 40-50 हजार रुपया इकट्ठा किहे रहेन, तो सोचे रहेन कि बिस्सा खेत लइ लेबे। अब तो स्कूटी कति नंगान ही हो। हाँ, तो नंगान है तो हमें खत्ती लइ दियो बस, खेत वेत बाद में लिहो। और खाना वाना ना बनइबा? जब तक नाई ले जाई तब तक खाना पानी कुछ ना बनाई, एक काम नाई करब केहू के। भैया घुमावे तो लइ जात है, तब काहे इतना रिसियात हो? ना, हमें खत्ती लइ दियो बस, हम अपने नैहरे चली जाओ, ओकरे उन्हें 20 दाई कहो तब लइके जात है, और हमार जब मन कही तब चली जाबो, स्कूटी रही तो। 20 दाई कहो तो तब लइके जात है? हाँ। तू तो दादा दिवाली में है, दिवाला निकाल देबो, बहुत करकच किहे ही। करकच करे ही अम्मा, जाओ कहो बस, और हम नहीं। ठीक है, जाइत है, भैया से कहित है, देखित है का कहत है। देखित है का कहत है, खाली काम करवइहैं बस। जाइत है नैहरे भाग जाबे, धान वान काटल है, कटिहैं पान, कुछ हम ना जाब करे बरे। गुस्सा बहुत तेज लागत है। अरे दादा, कहाँ भागे जा? हे, अरे रुक जाओ दादा, हे। का हुए? अरे गोहराई तो तुका सुनाई नाहीं देत है। हमहू तो कब्बे ना कहते, तुहे नाहीं सुनाई परत है। सुनाई काहे नाहीं परत है? कहाँ जात? का? जाए तो नैहरे। ई काहे? काहे? हाँ। मने अब धान वान काटे लायक हो या काटो। तो भाई चली जाबो तो के काटी? काटी पीटी और दिए के होए तो तोहरन के करेजा फाटे। काव नाहीं दिहन हमरे? कुछ नाहीं दिहो। कुछ नाहीं दिहन? तब का, अब कट पिट जाए, धाई उठाई जाए, तब आइब नैहरे से, नहीं तो नाहीं आइब। खाली खाए आइबो? हाँ, खाली खाए आइबे। कटबो पिटबो अम्मा पप्पा का, खाबो हियाँ? हाँ, अम्मा पप्पा तो करबे करब, तहारा ना करबे। आखिर तू काहे गुस्सान ही, हमरे ना समझ में आवत। तू नाहीं जानत हो? हाँ। नाहीं जानत है। बताओ। अरे अम्मा पप्पा से मांगे थे कौनो चीज तो उनके जर जात है, रहते ही नाहीं है। का मांगी अम्मा पप्पा से? हमें झुमका चाही, और गोड़े के पायल का बोले टूट गए है। हाँ। दुल्हनिया पायल चाही, ठीक है? अरे दादा, लड़के बच्चे हैं, अब दुल्हनिया पायल का करबो? हम पहनब ना, हमें शौक नाहीं है। फिर से दुल्हनिया बनबो? हाँ, फिर से दुल्हन, कौनो दुल्हनिया ले कम हन का? वो का बताई। अच्छा, एक काम करो, रुपया पैसा ना है वहीं, अब चलो घरे, जब हो जाए तब खरीद दिया। तहरे ना रही रुपया पैसा, तहरे रुपया ना है तो हमरे जांगर ना है, ठीक है? जब तहरे रुपया होइ जाई तब बुलायो हमें, तब हम आई। नहीं तो ना चलबो घरे। नहीं तो ना जाबे। अरे दादा, लौट चलो, चलबो। हम ना जाबे। बेगवा छोड़ो बाबू, हम ना जाबे। ओहो, आखिर लौट चलो, बड़ी बेइज्जती हो जाएगा वहाँ। बेइज्जती होइ जाए, चाहे जौन होइ जाए, हम ना जाबे घरे तो ना जाबे। अरे तोहार हम गोड़ पकड़ी थे दादा, लौट चलो। गोड़ पकड़ी थन, तो खरीद के देबो हम्मे? चलो दादा, चाहे जवन बेच के तुका हम खरीद के देबे, लेकिन लौट चलो, ठीक है? त्योहारे में कहूँ नाहीं जावा जात, बेइज्जत होइ जाबे। बेइज्जत होइ जाबे तो हमें कुल चीज लै लै के दियो, तब हम जाबे घरे। ओहो, चलो दादा, चलो, चाहे जवन बेचे के परी, तुका हम खरीद के देबे, चलो, आओ। अरे, ले आयो स्कूटिया। और का, पूजा पाठ करवाए लायन। कहाँ पूजवा तू कराए लियो, मने घरे ना होत? घरे होत है कि मंदिरे होत है पहिले? अब घरे करे के होए तो तुहू कइ लियो। हाँ, ठीक है, दिवाली हो तो करे ही परी। हाँ। चलो ठीक है, बहुत खुश है हम। अब ले जाओ, चलाओ। चलाई? और का? एक बात बताई? दुइ चार बात बताओ। चलावे नाहीं आवत। हरामखोर, तब का कहा रही रे कि हम स्कूटी चलाए के अपने नैहरे जाब? अरे वो लिए मारा कहत रहे, नाहीं लेबे न करते हो। शौक खाली तोहका ज्यादा उ करत है, ठीक है? चलो सिखाई दियो ना। अब हम चली स्कूटी सिखाई तुमका? हाँ सिखाई दो तो का होइ जाई? अबे गाँव क्षेत्र के आदमी देखिहैं तब का कहिहैं? कहिहैं मेहररुआ कहिहैं गाड़ी चलावे के सिखावत है। तो कौनो बुराई है? ला स्कूटी है? हाँ ले आए ना, पैसा ज्यादा लाग गा। कितना रुपया फूकी आया? 45,000। 45,000 बड़ी रुपया लाग गा। अरे ले जाओ चलाओ, कर रही हूँ। हाँ तो आई गए, लेकिन सीखे ना आई, अम्मा कह दो सिखाई दिए ना। तू तो कहत रहे हम जानित है चलावे के हैं, तब का करके इतना पैसा खर्चा कराए दी? लिए मारा कहन है, नाहीं तो तोहरे लोग ना लिए तो इतना कंजूस हौ। ये अब एका मुड़ो धइ के बैठा। 10-20 दिन चले ना देहे, तूर फूक देहे, ये चलौते में यहाँ। तूर फूकब नाहीं, चलो नीक से सिखाई दुआ। लाओ। नीक से सिखाई। कौन मेर बैठी? वाह लियो, अब इन्हें बैठहू ना आवत है। ना आवत तो पूछी ना। थाम लिया थियो। देखी थाम ली था, हाँ, देखी। थामो। और गिरी तो हम ना जानी। थाम लेब, थाम लेब, कैसे बैठी? घुमाओ, घुमाओ इसे। कौन मेर? ये भगवान, छोड़ो। कौन मेर घुमाई? अरे हमहू बताइबो तब तो। ऐसे पिछारो और कौन मेर घुमावा जात है? अच्छा, तू एकदम बताई दियो। हाँ। हे। का रे? अरे उतारो, अब सिखाओ कि तू चलाइबे करबो खाली। उतरो दादा। वैसे जाना तू काहे के ना करे? ट्रैक्टर खड़ा रहा, अब लड़ाई दे तू ट्रैक्टर में तब। अरे ना लड़ाई, बताओ तो खाली बस। यह लियो, पहले का हम खड़ा करी थे। हाँ। अब आराम से बैठो। बैठी? हाँ। जैसे तू बैठा रहो ना। हाँ, वैसे बैठो। अब? अब एका उठाओ। का उठाई? स्टैंडवा उठाओ भाई। उठाए? उठायो? हाँ। अब ये जान लो कि का होए, बीरिंग होए। हाँ। अब ये क्लच होए। हाँ। आए? हाँ। अब ये आराम आराम से ऐसे ऐंठो हल्का से। हाँ। एकर चक्कवा उठावे पड़त है ना? हे भगवान, चक्कवा उठावे के तुका कौन जरूरत है? मने पहले तू नाश करे में लाग ही हो। तब कौन मेर चलाई? आराम आराम से ये ऐंठो कनवा एक है। ये कान होए जान लियो। कान होए? हाँ। कान तो हमरे है, तो एकरे कहाँ कान होई गए? तो मारे नब्बे भड़ाक से। अब मारा वारो ना, नहीं हम गिराई दिया, ये जाने रहो। अब हम उतर जाब, ले जाबो, कहूँ लड़ाई भिड़ाई देबो, का फायदा होई? तुहू चोटाबो, गड़ियो चोटाई। तब ये का ऐसा ऐंठी? हल्का सा ऐसे करो। हाँ। हे, ऐसे करो, हल्का सा। हाँ, देखो, देखो, चले चलत है, हाँ, चलत है। हाँ, तो ऐसे करो, हल्का। हे, लागत है, आई जाई हमरे ना। हाँ, गोड़वा भाई लगाए ले हो। हाँ, हाँ, लगाए ही, लगाए। अब पटक देब कहूँ तो हम नाहीं जानी था। हे, रुक जाओ तो बताई। का? अब जान गई ना? हाँ, थोड़ी चलाई ली। तू जाओ, चलाओ, मरो तो अकेले मरो, हम काहे मरे जाई भाई? नाहीं, तू हमरे साथे तुहू मरो, ठीक है? हमसे ज्यादा तोका जिए के जरूरत ना है हियाँ। ये का है? सथवे ले चलबे ही? हाँ, हम एक दिन मर जाई, ओकरे दूसरे दिन तू। नाहीं, हम दूसरे दिन ना मरब। तब कौने दिन मरबो? तीसरे दिन हम शादी कर लेब दूसर। हाँ, यही मारा कही था कि तू हमरे सथवे मरो, ठीक है? तुमसे बियाह कइके हम पछताई। हाँ, बैठो, हम चला लीत है अब। चला के देखाई तुम्हें? हाँ, चलो आराम से चलाओ। हाँ, ठीक है। चलाए ले जाबे रे लागत है। त जान गए। काहे हमसे झूठ बोले न, अब हम जाए थे नैहरे, रुकब नाहीं तनिक भर, बहुत होइ गई इनका। अरे दादा, फिर कहाँ जाती? नैहरे जाए था और काहे तू झूठ बोले? आखिर तू हरदम भागत काहे उठ उठ दादा? ऐसा लागत है कि तू का यहाँ पहाड़ है, खेत में रहे, तू खेत से ऐसे नैहरे जात। तब का करे, हमारे यहाँ ना आए है गुंजाइश तनिक भर। काहे धान ना कटबो? हम धान ना काटब, काटते हो जाओ धान, तुहे ना आवत है काटे? आखिर तू काहे इतना बौरान हो, हमरे ना समझ में आवत। तुहे हम कहन लाई दियो, तो तू कहो कि हम लाई देबे कुल चीज, तो काहे ना लेके दियो? अरे तो खेतवा में लायक दे देबे दादा, होए दो पैसा, का कहते कि धनवा कट जाए तो ओकरे बाद ले देबे। तहरे ना आटा है, कब्बो नाही तो आटी, अब तू रोक्यो ना हमें, जान पायो? आय हाय, का बताई दादा। जाओ, अब लौट जाओ, हमरे पीछे ना आओ, ठीक है? बहुत होई गया तहार। अरे सुनबो। का सुनी? भौजाई? आए भैया। का होत है? अरे भैया, कौनो चीज खरीदे कहि दियो तो इनके नाई रहत है, इधर आ जाओ, इधर आ जाओ, रोड छोड़ दो भाई। यार खदेरू भाई, हम कहित है धान कटवाए दो यार, कसम से बताइत है, हमें मारे डारत ही। मने काहे के मारे डारत ही? भैया, वो दुल्हनिया वाला पायल चाही, और दुनिया भरे के नौटंकी है, गटई के चाही, झुमका चाही। अब भैया, जब मेहरारू के शौक सिंगार ना पूरा कर पैबो, तो मेहरारू राखे कौन फायदा? यार, हमरे नाहीं समझ में आवत भैया, धनवा कट जाए दे, ओकरे बाद कौनो मेर खरीद देबो भाई, पैसा वैसा ना है यार। अरे, पैसा कैसे ना है यार? तू जगह जमीन तू लिखा, ओकरे बाद में जब मेहरारू के यहाँ कुछ लेक होते तो तोरे अटते ना है। ना चढ़ाओ यार भैया, कौनो मेर मनाओ। देख लियो। मनावत है, तहरे ना कब्बो अटा है, नाही अटी। ये कहा था ना चढ़ाओ, मने चढ़ाए वाली कौन बात है भौजाई? मेहरारू हमार सियान नहीं, स्कूटी खरीदी। तब भैया तहरे दम रहा, खरीद के दिया, इनके भसवटे ना है, तो तुरंत, तुरंत जैसे कहिस एक दिन खाना नहीं बनाई, दूसरे दिन 45,000 के गाड़ी ले दिया, स्कूटी। यही में मर्द चाही, तहरे निहायत नाही कि कौनो चीज ना मेहरारू पूर कर पाओ। अच्छा चलो घरे, चलो घरे लौट के। घरे अरे नहीं जाए, अरे का चक्कर में ना रहे। तू कहाँ जाती भौजाई? हम जाए थे भैया नैहरे। अरे तब पैदल ही जाबो नैहरे? तब का करिए, अब कहूँ साधन वाधन कइ लेबे। मने अब देवर के होते हुए तू साधन करबा, शोभा दिया था? ना शोभा ना तो बैठाए ले चलो भैया, छोड़ देवा। ए खदेरू भाई। बैठो, बैठो। अरे यार, का करत हो? अरे इनके भौजाई कहिया यार नैहरे छोड़ दी, करे वाली कौन बात है? यार भैया ना, हमरे यार पेटे पे लात मारो। पेटे पे लात? जाओ यार। कमा के तू खवावत ही। जाओ, खरीद के कुल चीज ले आयो, धई दिहो, हमें दिखाई दिहो वीडियो कॉल कई के। हाँ। देख लेबै, तब तू जइहा दिखाई देबो, तहिया हम चली अइबे, तू बगैर बुलाए, ठीक है? अरे लौट चल दादा, गोड़ धइली, चल। हाँ, लौटो भैया, ले चलो तो। बैठो, बैठो भौजाई। बहुत है। ए खदेरू भाई, हे। जाओ। अरे यार, जिंदगी ना झंड करो हमार भाई। अब वो तार जिंदगी झंड है। जाओ, मजा करो अकेले। ई तो सार हमरे जिंदगी में लागत है एकदम काल बन के आवा हो, बैठा ले चला गवा, देखो।